प्रधान। कि बल भय रुपया बाटे रहे गाँव में तब नमस्ते भौजाई, अबकी हम प्रधानी लड़ित है। नमस्ते भैया, अच्छी बात है प्रधानी लड़त हो। वोट के खातिर गाँव। तो भौजाई, जैसे हम तोहरे गाँव गढ़ी के होई तो इलेक्शन में खड़ा भएन है ना, हमही के यहाँ वोट दिहो। वोट चाही भैया तो नोट दिए के परी। देखो भौजाई, एहमे न करो, तोहरे गाँव गढ़ी के आदमी होई, प्रधान बन जाबे तो कौनो काम लागी तो हम रात बिरात खड़ा रहब। नाहीं भैया, वोट नहीं दीत है जे नोट दियत है। केतना चाही? अब जान लियो, तीन मनई के वोट है। हाँ। 15,000 चाही। लियो भाई, जब पैसा वाली बात है तब लियो। लियो, पूरे 15,000 है। झुकी झुकी नजर तेरी कमाल कर गई। बैठो, बैठो। का प्रधान जी दौड़ाए हो हम्मे, हमार एक ठो कॉलोनी नाई पास कराए पावत हो। लाओ कागज लाओ भाई, देखी। ओहो, अबकी आधार मा तहार नउवे गड़बड़ है। हमेशा हर बार में तू ऐसा गड़बड़ी बताई देत हो हम्मे, ई गड़बड़ है, ऊ गड़बड़ है। तब के पासबुक में यह नाम नाहीं सही रहा तो ऐसे थोड़ी ना पास होइ जात है। लियो पकड़ो का कागज पत्तर आपन। हुआँ हम सही बनवा के लेके आए ना, तू कैसे कहत हो कि गड़बड़ी है? नाहीं, नाहीं, गड़बड़ है, होई ना पाई काम, पासे ना होई आगे। अरे प्रधान जी, गाँव गढ़ी क हो, इतना तो काम सुनही के चाही। अच्छा, अब आयो लाइन पर ना, गाँव गढ़ी क होई। जब वोटवा मांगे गए ना, तब नाय गाँव गढ़ी के देखात रहेन। का मतलब? जब हम वोट मांगे गए ना, तो तुका नोट चाहत रहा, तो कॉलोनी फ्री में पास होइ जाई। कॉलोनी पास करावे खातिर नोट चाही, नोट। नाहीं कागज लिहा, ऐसे दौरा करबो, जिंदगी भर कॉलोनी ना पास होई।